हे रुको जीजा। का हो? तुमसे एक ठो बात कहबे रहन। कौन बात कहबे? अरे रुकबो, काहे तू अकतान है? भैया का फोन करत है? नमस्ते भैया। नमस्ते, का हाल है हो? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है हमरो। कब अइबो? अरे आवे जाए छोड़ो, ई बताओ घर के कुल साफ सफाई भई कि नाय? कहाँ साफ सफाई भा? तो वही आई कचड़वा में घूमी कुल है, घर दुआर मुहारा कुल साफ सफाई करवाओ का। अरे भैया, मूड़न अपने लड़का ठाने हो, साफ सफाई हम करवाई? अच्छा, तो तू ताना मारत हो कि अगोरत हो कि आई तब हम साफ सफाई करवाई? ताना नाय मारित है, खेती के काम रहत है, घर के काम रहत है, अकेले हम कहाँ मर जाई? अरे तो देखो केहू लगाए दियो, मर मजूर नाय, पैसा कौड़ी ये जो लड़कन का सफाई दे। केहू के लड़किया सत्या नाय हो, पैसा कौड़ी दिहे पहिया मजूर मिलत नाय है, आजकल गनियाई गया है। तो हम बताई थे तुहें, अगर जाए पाओ तो जाके ले आओ, हमरे साली दुई जनी ही, जानो? हाँ, हाँ। उन्हीं दोनों जन का ले आओ और हम बात कर ली थे, कह दी थे, अइहें साफ सफाई करवाई दिहें, फिर जाके होई जइहें, न रहिहें कुछ दिन। तो मुश्किल ना है, लेकिन बात यह है कि हम गन्ना गोड़ी थे और फोन लगाई दियो, अपने सरवा कह दियो छोड़ दिए। हाँ। ठीक है, दिक्कत ना, हम लगाई थे, कही थे, अगर छोड़ दी तो ठीक है, ना तो जाके पूरी तू ही कर। हाँ, हाँ, बतिया कह लो, ओकरे बाद में हमें बताओ, हाँ। ठीक है, का बताओ है, हम कही दे, वह लेके चला जी, हाँ। ठीक है, ठीक। ठीक। नमस्ते भैया। खुश रहो। दीदी। का हो भैया? जिलेबिया कहाँ गई? गई कहूँ घूमे। घूमे गई ही, जीजा फोन किहे रहे। तो का भा? कहत रहे कि मुड़नवा है तो अइबो ना तोहरे सब। अरे तब नजदीक आई तब चला जाई। तो नजदीक वाला बात ना है, उनके घर द्वार ना साफ है। तो का करी हम? का करी, दोनों जनी जाती हो, साफ सफाई करवाए देती हो। तो तोहार मतलब हम जाए उनके घरे साफ सफाई करी है? तो नौकर ओकर नाय मिलत है, ना कौनो लड़के हैं उनके गाँव में ज्यादा, तो नाय है करे वाले, तो तोहरे से पहले तो का होई? अच्छा। नौकर देखाई थे तुम्हें। ये हम कहे ना कि वह कहे नहीं, कुछ ना कहे नहीं, कहीं नहीं, सीधे भेज दियो, रहिए थोड़े थोड़े कह के तो साफ होई। हाँ, ठीक है, तब चली जाब और का। तो कहिया चले के है? कहिया ना चले के है, कपड़ा उपड़ा धइ लियो और संझा के चले के, ठीक है? अच्छा, ठीक है। हाँ। का रे भैया, तोहार दिमाग खराब है? जब दोनों मिलके छोड़ेबो तो अपने खुद बनाइबो खाबो? तो कहीं नहीं हुए तो का करी बताओ हमें? नहीं तो बनाए खाई लेबो। हम दोनों जन का बात सुनी थन, हमहू जाबे जीजा के यहाँ। वाह देखो। उन्हें पूछो। ए दीदी, हमहू चलबे। ना, अभी हम चली जाई, जब नजदीक आ जाई तब तू आयु। ना, ये हमहू चलबे। सही तो कहा थी, झूठे परेशान होती, जब जात ही हुए 5 दिन बची बस तू चली चली। हाँ। ना, ये लागे हमहू चलबे। तो तार दिमाग खराब है, हम बनाए खाए अब अपने। हाँ, बनाए खाए ले, हम जाबे। ना ही ऐसन कुछ ना, तू कपड़ा उपड़ा धइ लियो और तू बाद में चलियो हमरे साथे, ना इन्हें छोड़ के आइबे फिर, तब फिर साथे चलियो। ना ही हमहू जाए कपड़ा रखे। एकर दिमाग चढ़ा है। वह तो कहा रहे ना जान पावे। हुआँ मूड़न है तो हम ना जाबे। अरे तब आयो जब नजदीक आई जाई। आज मूड़न है। आज भले से ना है दीदी। हाँ। हम एक्के शर्त पर रुकब घरे। का हो बताओ? तू 10 दिन के शांति चाउर पछोर दे तब रुकब। यह देखो, अब ये चौरे नाई पछोर पे हैं। वहाँ जाए बिना मरी जाती हूँ, वहाँ जाए तू बैठ के नाई लेबो, काम करे के पड़ी, जानियो? यहाँ कह लेबो अपने घर तो का हो थोड़े। तो दीदी कह दो पछोर जाए। हाँ ठीक है, पछोर दिए, लेकिन अभी रुको तू, 5 दिन बाद जाए। हाँ ठीक है। ठीक है, जाओ कपड़ा वपड़ा धइ लो तू, हाँ? हाँ ठीक है, ठीक। ठीक। अरे राम हो, बड़ी तेज घाम है। लगनियो चलत है, मैं मूड़न ठान देनी, हलवाई हेरे में नाई मिलत है। बनाए आए हैं एक जन का, आप देखो। का हो खदेरू भाई, का हाल चाल है? सब बढ़िया भैया, कहाँ रहे हो चार्जर? अरे जात रहन तब केन मिल ली तुसे। और सब ठीक है? हाँ, सब बढ़िया भैया, ये मूड़न का तैयारी होत है कुल। अरे तो तैयारिया तो सही करावत हो, लेकिन कहीं तो घरा वरा सफवाए डारो, देखे में नाय नीक लागत है। नीक तो हमहू नाय लागत है भैया, कहूँ मर मजूर मिलते नाय है, और अकेले हम कहाँ तक मर अरे तो हम ही बतौते, एक बहुआ हुआ रखवाए दी डेहरिया महिया। खाली कहते हो, अब कहूँ कही दी कि भैया रखवाए दो, तो कहते हमरे पास टाइम नाय है। अरे तब जब रही टैनिया तब तो अइबे। देखा तो ऐसा गन्ना गोड़ाई चलत है, काम है काम घर पर आता है, बस हथियार रही तो बस बताओ तो कराई देबे। अरे ठीक है भैया, आई समय तब बुलाई, परेशान ना हो। अच्छा, तो और सब? हाँ, और सब बढ़िया भैया। चलो थोड़े आराम कर ली, तब मिली थे बाद में। ठीक है, हम चली थे। हाँ, चलो। का करत ही दीदी? का करी था भैया, कहन लाओ लकड़िया तूर के धई दी, नहीं वो खत्ती झगड़ा करती। हाँ, तो करे तो करबे करती। हाँ। कारण रखी रहा कपड़ा उपड़वा? कपड़ा उपड़ा रखे है। तो चलो, हम मोटरसाइकिल लगा है ना, लेके आओ बेगवा, चलो, हाँ? हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, आओ। ठीक। चलो, उतरो। क्यों देखाते नाहीं है? अरे तो बहरवा घमो में का करिए, चलो अंदरवा। केहू नाहीं देखात है। तो बलाइबो, घर में हुइहैं। जीजा, नमस्ते जीजा। खुश रहो। नमस्ते। का हाल है? बढ़िया। बैठो, पानी वानी ले, बैठो। ए भगवान हो, कैसे रहत हो जीजा? कैसे ही रहा जात है, कौन मेर बताई दी? देखत हो बिया हियाँ परा, अंगौछा हुआँ परा, कुल गंधुआए हो, हम तो रही नाहीं पाइब हियाँ। अरे नाहीं रह पइबो तो साफ सफाई करो तब रहो, का दिक्कत है? वही खत्ती तो अइबे करन है। हाँ ठीक है, कौनो दिक्कत ना है, हम जाई पानी ले पी लो तो ओकरे बाद में भिड़ो। गिलास उलास नीक से धोए के लेके आयो। लियो। और जानत रहो जीजा, तब का मंगवाई लियो है तू? का मंगवाई लिया नहीं, छेना हो पहले जमाना वाला। छेना हो। तो कलाकंद समझ लियो भैया। अरे जीजा, अब का बताई? बताइबो का? आपन हो तब का? हेलो पियो भैया। अरे अब यहाँ मूड़न नहीं भाई, छेना वाला बनवाए बढ़िया। ना तो ई छेना हम ना खाई, हम पनिये पी लेब खाली। अरे हले थोड़े खाई लो ना, बुरा मान जाए। खाई ले, खाई लो, खाए चाहिए। हाँ ठीक है। अब बिसलरी गउँवा मिलत है, मंगा लियन बाबू, छेना नाहीं मिलत है, नाहीं जाए पाएन बाजार, नाहीं लाएन। अरे चलो ठीक। तब का बुरा माने वाली कौन बात है? नाहीं जीजा, गुस्सा हो ना, बुरा नाहीं मानित है। हाँ। हाँ। तब आज रहो तब जायो। नाहीं, घरा जलेबिया अकेले ही हम जाइत है, आज ना छोड़े। हाँ, तब सही तो कहत है। अरे रुक जइहीं एक दिन तो का दिक्कत है, थोड़े खेती काम है करवाए ले। नाहीं, वो छोटी डरात ही कि नाहीं घरा अकेले जाइत है हम, फिर अइबे बाद में। रतिया में चौका तो कत्तो नाहीं हो। काहे चौकी, जानवर हुई? अरे जानवर न हुए, अपने कहा तो डरात ही तो हुए, हम कहा चौकतो हुई। अरे अकेले है घर तो डराई नाहीं। रुका ना हुए हो, लाई कुछ बाजार से बनावा खावा जाई तब चला जाए। नाहीं, अब यहीं अब रहा, हम जाइत है, ठीक है? अब यही तो है, यही है, कहाँ चली जाएंगे? ठीक है, तो हम जाइत है घरे। चलो ठीक है, और का? हाँ, ठीक है। नमस्कार। पियो पनिया? पियन, पियन जीजा। लाओ ले चली, धुल धुल दिया, सफाई उफाई कई दिया। हाँ, अब साफ सफाई लाग जाओ अपने काम धंधा पे यहाँ। हाँ, ठीक है, बैग घर में धरे? हाँ, बिल्कुल धई के आओ, घर द्वार तोहरे हुए कुल। हाँ, ठीक है। अब आराम मिला। जलेबिया। का भैया? जा खाना ले आओ, खाई तो। काहे हुआँ ना खायो? हुआँ के बनाई धरा जोन खाबे? काहे जीजा नहीं बनाए रहे? वो अपने नहीं खाए पावत है बनाई के, तो हमें बनाई दी है। गई वहाँ तुरंत ओका अरुआ दीनी, जाओ ई करो, ऊ करो। तो खाली हम खाना बना के दे पाएब और खेत का काम ना करबे? तो के कहा था खेत के काम करो? तू जाओ खाना लेके आओ बस। दीदी आ जइहैं तब करबे, नहीं तो नहीं करब। अच्छा चलो निकालो खाना, हम नहीं आए। ठीक है। का हो साली जी, डलिया छोट है, कनिया उठाई दी? अरे का जीजा, देखा तो कहला छड़ाई दी कुल जला, वहाँ पहुँचते नाहीं है। हाँ, तो उठाई दी, वहाँ पहुँच जाओ ना। हाँ, उठाई दियो। हाँ। अरे ना, रहाई दे जीजा, हम मजाक करें तो तू सही करे लागे हो। अरे तो का भया, कोनो दिक्कत है? ना, रहाई दे, हम छड़ाई दिया। या चौकिया पे यहाँ चढ़ के छड़ाओ। हाँ, ठीक। डंडा वंडा बाँध दे रहा। अरे तो बाँध लेते तब चौकिया उकिया रखा है, ऐसे छुड़ाए सकत ही, कौनो दिक्कत ना है। देखा तो कितना जाला लाग है, कहियो सफाउते नहीं जीजा। सफाई थे अब घर कुरिया बहारब कि हुआँ जाला छुड़ाई, इतना टाइम कहाँ है हमें? दीदी हमरे जल्दी उते नहीं है। उन्हें परदेसे से ना फुर्सत है, भैया के साथे उन्हों कमात ही। हाँ, तब का। पैसा वैसा दिए, नौकर रख लियो एक ठो। रख लेब, रख लेब, पैसा दिया तब का है, पैसा तो नाहीं दिया था। हाँ। हो, ऐसे के छुड़ाओ। बहुत जाला लाग है। यह देखो, अबहीं ये जान पड़त है कि रजाइया ओढ़त हैं। जीजो हमरे जान पर कुछ जनते ना है, कपड़ा लत्ता कुल ऐसे फेंके है, उनका कुल धोवे के परी। का हो? ये कपड़ा उपड़ा फेंके हो, जे कुल धोवे लायक है? हाँ, तब देखात नाहीं है, मैलान है। हाँ, तो कह रहन कि जात रहन नहाए, बहुत तेज गर्मी लाग है, तो लाओ धुल उल दी। हाँ, तो धोई दो, का दिक्कत है? हाँ, ठीक है। अरे, आलू कुल सम कई दिहो। हाँ, ठीक है, अब कई दीत है। जाओ तुम नहाओ, और का? ठीक है। नहाए के तब खनवा बनइबो? तब का करी, नहाए ले, बहुत तेज गर्मी लाग है। कुल सफान उफान ना, हाँ। गर्दवा पड़ गया तो पूरा बहुत गर्मी लाग है। तो ठीक है, जाओ नहाए ले तो बनाओ, बहुत तेज गरम तो है ही है। हाँ, ठीक है, ये पनिया सही है। हाँ, ठीक है। का भा हो, धोए भयो? हाँ, धोए भएन, फैलावे क है जीजा। फैलाए दो अरगनिया पहिया जाए के। हाँ, ठीक है। मने साफ सुथरा धोइयो है। हाँ, तब मने का, तोहरे घतन कुल ऐसे गंधुआए है कहूँ? तब से आए ना, तब से देखा तो घर दुआर कि नाई? घर दुआर तो देखते हैं, एकदम चमना चमन किहा हो। हाँ, तब? बहुत आराम होइ गए जब से तू आयो, नाहीं तो हम कुछ कइ नाहीं पावत रहन घर के एको काम। हाँ, तो तू ना कइ पइबो। बहिरवे से नाहीं फुर्सत मिलत रहा, गन्ना गोड़े जाओ, हेहू करो, होहू करो। हाँ, तब का? तो आपन बियाह हुआ नाहीं कइ लेते जीजा? आपन बियाह कैसे कइली, कुछ समझिन में नाहीं आवत है। कौनो बढ़िया लड़की मिली तब करब। बढ़िया लड़की? कौन मेर लड़की तुका चाही, नाहीं मिलत ही? अरे, अब हमरे मताहत के जब मिली तब्बे हम करब। अरे, कुछ बताओ, होए जुगाड़ तो हम ही बताई, का दिक्कत है? का बताई तुमका? अरे, जैसे हमार कहा माने, ठीक ठाक रहे। चेहरा ओहरा मिले जुले। अच्छा। अरे, अब तू जान ले कि जैसे अब तोहरे सब है ना, हाँ। ऐसे तोहरे घत रहा है, और का समझो बात कही, हाँ? अच्छा, अच्छा, हमरे घतन। हाँ। ठीक है, अगर कहूँ हमरे निगाह में रहिए तो बताइबे। हाँ, ठीक है, कौनो दिक्कत नहीं। कई लियो जल्दी से सदिया। कई लेबे हो, ये भैया हमरे कहूँ कहूँ पीछे हट जात हैं। अब हम अपना कैसे कही उनसे? नाहीं, कहो, कही जीजा से। कहती तो ठीक है रहा, लेकिन ना कहा ना, इहे कहिहैं कि उहे कहिस होई। हाँ, यो बात हो सकत है। जाओ फैलाई दो इसी कपड़वा, बहुत तेज घाम लागत है। हाँ, ठीक है, ठीक है। जलेबिया। का भैया? यहाँ बैठ तू। का हुए? कहत रहन ना, कलिया में ढोए ला रहा भूसवा। हाँ तो? अबहिन दुइ तीन भूसा ही बचा है। हाँ। जाए ओका लेके आओ और धइ दियो भूसा ही लोग। हम तोसे का बताएन है कि खेत के काम न करबे? तो भूसवा ना रही तो काव खाए भैंसिया? चाहे जौन खाए, हम काम करत करत गए कचाए। कचाए गई है? हाँ, चलो एके छोड़ आओ हमें। तोर दिमाग खराब है, रोज एक टाइम कहत है कि जाब जाब, वहाँ जा पे बैठ के खाबे ते। दीदी तो घूमत ही ना, हम यहाँ घरे काम करी था। तू देखत ही घूमत ही? तब और का? तब और का? तो एक काम करो ना, अगर इतने जाके शौक लाग है, जाओ कपड़ा लत्ता धइ लियो और चलो तुहूँ छोड़ आई थे आज। जाओ वहीं देखी तो घूमे पैबो कि का करबो। ठीक, हम ऐसे चलबे। ऐसे चलबो तो कपड़वा ना रखबो कि जाबो लौट अइबो तुरंत? लौट ना आइब, दीदी के कपड़ा पहिरबे। दीदी ना धइ लो अपनो कपड़ा और रही 4-6 दिन, मूड़न के बाद आए, चलो। ठीक है। कचुआ धई से हमहूँ चलब, हमहूँ चलब, जान पे हुआँ बरसोला बटत है। जीजा हमरे नाय कहत है कि ला उठवा के नीक से धरवाई दी, आराम करत हो, पता नहीं कतन। उठवाई दी भौजाई हम। हम ना कहो भैया भौजाई भौजाई, हमार दीदी तोहर भौजाई होई। बैठो ही। का हुआ? तब का कही हम तुम्हें? हमार नाम लेके कहो, हमार नाम है खुशबू। अच्छा, तो भैया नहीं दिखाते आज? भैया का हुआ दिखाते हो, का अंदर सोवत है? अच्छा, हाँ। हाँ। तो अब घरा वरा तो साफ लागे लाग पहले से, नहीं पहले ऐसे जैसे कुकुरवे ना हग दिए थे, गंधात रहत है, वैसे पूरा कमरवा लागल रही आला। अरे भैया, हम आए ना तो हमार पैर रखे नहीं मन कहा रहा, जब से आई, जब से सफौते है। तब का उनहु वैसे रहत रहे, आज देखाते ही ना है, सोवत है ना, बातचीत करी तब बे। गोहराव का सोवत है। अरे हे भैया, ए खदेरू भैया। का हुए हो? बड़े किरिच में रहत हो, ऐसे में का बात है? किरिच में रहे परत है यार, तू किरिच काहे निहारत हो यार? वही तो ना किरिचिए निहार रहे हो। अच्छा। कहाँ रहे हो? आया ना ऐसे टहरे घूमे। तो ऐसे टहरे घूमे ना आओ, हमरे घरे मर मेहमान आवत है, ठीक है? अरे तब कहा तो कमवा कराई दिया करो, अब देखो गोहूँ टारा रही भौजाई अकेले, तब क्या टरवाई दी। मैं तोहार भौजाई हुए? तब का? वाह लियो। फिर भौजाई तो कभी कहीं नाम लेके कहा करो। अच्छा ठीक है, खुशबू है कहबे बस। हाँ। तब क्या चली कमवा उमवा कराई दी। और? सब बढ़िया है, हमार जौन हक नाय है, वो आपन हक जतावत हो तू। कवन हक हम जताई थे भैया? अरे यार, हम उन्हें भौजाई ना के, तू भौजाई कहा थो? अरे तो हम जानी भौजाई लागत ही तो हम भौजाई कह देना, और का कुछ कहे से होई जात है। अच्छा, अब चला जाओ अपने घरे। ठीक है, हम जाई था उसका। वो दिन ने सबका कहत रहन कि सुन ले, तो नाई सुनत रही। हाँ। कि तोहार चेहरवा देख के आए हैं काम करवावे। हाँ, कहत रहे ला उठवाई दी। हाँ, केहू सुनिन होई। जीजा हो। का हो? तोरे सदिया के बारे में पूछे रहन जीजा से। हाँ। तो कहत रहन कि हाँ, करे के तो है। अरे तो ठीक है, कइ दें तो अच्छी बात है। जब से आए ना, जब से काम करत करत जू कचाइ गा, अगर होती तो इतना काम थोड़ी परत। उन्हें हुए काम करे फुर्सत ना है, तब हियाँ का होई है? वही जब दुइ दिन बची मूड़न, तब कहत रही आवे का। नाहीं, तोहरे सदिया भई होती तो कौन दिक्कत रहा? अरे हमार भा होत तब कौन दिक्कत रहा? तब तो कौनो दिक्कत नाहीं रहा। तब कितना कमात है जीजा? कुछु नाहीं कमाइत है हो, हम घरे रहित है। तब ई मेर काम ना चल पाई। आजकल के बिटियन का जानते हो कितना खर्चा रहत है। अरे तो मने कहूँ ठिकवाई कि खर्चा ही रहत है खाली। मने दुइ चार दस हजार नहीं कमाते हो? कुछु नाहीं भैया का आश्रित है। ओ। नमस्ते। खुश रहो। अरे साली जी आइ गई। नमस्ते। नमस्कार। और? बढ़िया। दीदी नमस्ते। नमस्ते बहिनी, आइ गई तो ठीक भा। देखत इतना काम तब से करी घूमत थी, आराम करत थी, हाथ मिला लो उनसे। का कहत रही? अरे कहत थी दीदी हुआँ ऐसो आराम से जियत थी। अरे तब से आए ना, काम करत करत जू कचान बा हमार भैया। तो वैसे मिल लियो पहले, उठो यार, ये ना मिल लियो। तोहार बहनिया है, दुल्हनिया। हाँ, वो तो हइये है। जा हो, पानी वानी ले आओ, दे दे कि अपने भैया के पानी ना देबो। हाँ, देब काहे नहीं। बैठो भैया। दीदी। हाँ। बैगवा लिहा जाओ। हाँ, लाओ। हेलो। कपड़ा उपड़ा लाए हो साली जी? अरे जीजा, तो बैगवा में का रहा? अच्छा, तब ठीक है। अभी नहीं रहाई दे मूड़न तक, तब लइ जायो। हाँ, हाँ, ठीक। हाँ, अकतायो ना। ठीक। और खेती वेती के सब कुछ होइगा? हाँ, पूरा सब रख गए, भूसा उसा सब रख उठा। हाँ। काम खतम होइ जात, इन्हों के यहाँ ले आए होते साथे। ठीक है, दिक्कत ना है, पहले काम रहा तब ना आए ना, अब कमो रहा, ये पूरा तबाह न रहबे। हाँ, तो मुश्किल ना है, काहे मतलब अब सभे रहा मिल बांट के काम धंधा कइ लियो, और ओकरे बाद में हम मूड़न तक तुहुं रहे के कहूँ जाए के नाहीं है। हाँ, तो अब हम कहाँ जाब? अकेल घर जाब, पगलौने रहब। हाँ, तो नाहीं मुश्किल है, कौनो दिक्कत नाहीं है। पानी लावत ही पियो, आराम से काम धंधा करवाओ, ओकरे बाद में तहार जीजो आए जइहैं, तहार दीदियो आए जइहैं। ठीक है। उनसे सबसे मिलो भेटाओ और बढ़िया से मूड़न एंजॉय करो, ओकरे बाद में यहाँ तब आगे कहूँ जायो। तब। हेलो पनिया। और ओत्ते चल। हे भैया, तू सोचत है उहे वाला हुए ना? अरे पी लियो, ला रही लेकिन खतम होइ गया है, मेहमान आवा जावा करत ही। ई का जीजा भेली लइका आवे, भेली पानी हम नहीं पीबे। अरे आज पियो, काल छेना खवाई, काहे परेशान होती हो? हम भेली पानी ना पीबे, खाली पानी पीबे। हाँ तो पानी पियो, मरी जा रही हो ना, जब हुआँ उल्टो अब। अरे चुप रहा यार, काल तू का छेना खवाई, काहे परेशान होती हो, आज पी लियो। नाही, काल आपन रखे रहो छेना। अच्छा चुप रहा, तोसे बड़ा है जीजा। देख लियो, मुँह बेइज्जती करत ही। अरे चलो, अभी छोट ही नाई जान पावत ही। अरे भैया, हमरे वही लायक हम्मे नाई किहाँ, का बताई, कुल मामला गड़बड़ किहाँ है। तब कौन में मेहररुआ रखबो, इहे मेर? जब ब्याह शादी होइ जाए तब कमाए खवाए लेब, कौनो दिक्कत ना है। वह गन्नवा गोड़त है, सिर्फ वह गोड़ाए, वहू से चली जाई चारे दिन। कंटराज उठाए सऊदी जाए का है। हाँ, ठीक है। हाँ, हम हल्कम लिए थी, भले ना काम धंधा किहा। ए जीजा, अब उ कुल बात छोड़ो, अब जाई तो खाना वाना बनाई ना, खाए ले, भुखान हुइहैं। अकेले तू काहे के बनइबो? साली जी आई, नोक लइ जाओ। अरे, हमार छोट बहिन हुआ, अपने घर देखो करत ना रहे, अब हम चली आए, तब से वह करत रही। हियाँ करी, दूसरे किहाँ सब करत ही। हाँ। जाओ, हो जाओ। ठीक है, तब जा, जब दुई जने मिलके बनइबो तो बढ़िया खाना बनाई, पनीर वनीर। हाँ, ठीक है। मून दियो बहिनी खनवा? हाँ, मून है दीदी। बैठो तो बताई। का भाई? कहन लाओ रखिया निकाल दी, सेराई जाए, जने माज वाज ली, सैंत ली, काम खतम होइ जाए। हाँ, ठीक करे। तोसे एक ठो बात कहबे रहन। कौन बात? ये जीजा के हम बहुत दिन से पसंद करित है, भैया से तो कह नहीं पाए, ते कह दे कि हमार शादी करवाई दिए। नाही, हम शादी करबे। तू आए हुए ये दुई दिन के लिए और कहा तू शादी करब? अरे तू ना आवत जात रहे, हम पहले से जीजा के देखे रहे। नाही, तू का नाई करे, हम करब। नाही, तू ना करो, हम करबे। हम बड़ी है कि तू बड़ी हो? बड़ी छोट से ना मतलब है। हाँ। जेकर पसंद रहत है, जेसे शादी होत है। तो तू का वो नाई पसंद करत ही, एकदम उन्हों से पूछ लियो, ठीक है, कि क्या का वो पसंद करत ही। ठीक है, हम पूछ लेबे। हाँ, जा पूछो। ठीक है, जाइत है। हाँ। हे जीजा, रुको। का हुए? एक ठो बात पूछी थन, जवाब दियो। कौन बात? पूछो। अच्छा, तू हमें पसंद करत हो कि हमरे दीदी का? ये का अचानक होई गए तुमका? जौन पूछे थन ओकर जवाब दियो। बताओ ई। अरे बताओ जीजा। का बताई यार? हमें पसंद करत हो कि दीदी का? भवा का बतइबो? हमरे और दीदी में झगड़ा होत है। कौने बात के लेके? कि जीजा से शादी हम करबे, कहती हम करबे। हम का बताई यार, कौन मेर के बताई, केका पसंद करी थे? तू बताओ केका पसंद करत हो? हम नाहीं जानी थे। अरे बताओ जीजा। नाहीं जाए दो हम। नहीं, हम ना जाए देबे, ना बतइबो तो। का तू चाहत हो आखिर? हम्मे पसंद करत हो तो हम्मे बताई दो, उन्हें पसंद करत हो तो उन्हें बताई दो। हम तुहका पसंद करी थे। हाँ, तो बस ठीक है। ए, रुको जीजा। का हो? तुमसे एक ठो बात कहबे रहन। कौन बात कहबे? अरे रुकबो, काहे तू अकतान है? अरे कौनो बात ना है, तू जाए दो हमें। तू ई बताओ कि हम्मे पसंद करत हो कि जलेबिया हमरे? ई कौन बात हुए? हाँ, ई बात है, बताओ। ऐसे का होत है? कुछ होत ना है। छोड़ो, जाए दो हमें। बतइबो? का बताई आप? ई बताओ कि ओका पसंद करत हो कि हम्मे पसंद करत हो? हमरे दुइ मिली में झगड़ा ठाना है। काहे खरती? ऊ कहत ही हम शादी करब, हम कहित हम करब। तो मतलब तोहरे दोनों जनी हमसे शादी करा चाहत हो? हाँ, हम करा चाहित है, दोनों जनी नाई। अच्छा, तू करा चाहत हो? हाँ। जाओ ना, बताओ। का हो? यह बतिया बताओ, बताई दो, ओकरे बाद तब जाओ। हम ना, हाँ। तुमका पसंद करी थे। हाँ, करत है ना? हाँ। हाँ, तो ठीक है, जलेबी के सामने काहे खाए? ई का तुमसे बताई दिन तो बहुत है ना? नाही, हमसे ना, वो सामने कहबो तब बहु मानी। तो वैसे कहा तू एक बाजी जाए के। हाँ, हम जाए थे, कही थे, लेकिन ना मानी तो तुका कहा के परी। हाँ, ठीक। हाँ, ठीक है। हे जिलेबी, हियाँ आओ। का हो दीदी? वो बतिया पूछियो? हाँ, पूछन तो पूछियो। हाँ, पूछन। का कही? कही ना, वो हम्मे पसंद करत हिन। मैं खाली हम्मे पसंद करत ही। तूसे बताइन है? हाँ। तुहका ना वो पसंद करतिन, हमसे कहत रहे। हम वो कहा रहे कि वो हम्मे ना निक लागत हिन। अरे तो तू हम झपड़ियाई देब, हम ही करब सदिया, ठीक है? तू ज्यादा उ बनबो ना तो हम भैया से बताई देब। का बताई देबू तू भैया से, का बताई देबू? तू का बताई देबू? हे, का होत है दोनों मिला में तू तुम में? कुछू ना है भैया। कुछू तो लड़त हो देखे ना। वो कपड़ा के बारे में झगड़ा करा जा रहा है। ज्यादा बनो ना हमसे, ठीक है? बताओ का है, कौन बात है? कुछू ना है भैया। का हुए हो? अब तू हमें सिखाइबो? तब का तू गुस्सा में बोलत है? कुछू ना है, पूछो। का जनी का लड़ा रही दोनों मिली? ये जीजा का पसंद करत ही। पसंद करत ही? हाँ। तो तुहे का है? तो हमहू करी थन। तोहरे दोनों मिला सठिया गए हो का? दिमकवा चढ़ा है? हम कही था हमार शादी कराई देते, कहती हमहू नहीं करब। ज्यादा बोलबो कनपटियाई दे पकड़ के, ठीक है? अबहिन एक बहिन किहे हम जानत हो अच्छा से, और वही घर में हम दूसरा रिश्ता दी, यही में ना होत, ठीक है? तो का हो जाई? का हो जाई? यही मेर कहूँ भैया खानदानवा में देखियो है, तहार दिमाग चढ़ाए लागत। अब तू ज्यादा ऊ बनत हो काबिल, कनपटियाई दे पकड़ के। लइके आए ना तोहरे सबका कि घर के काम धंधा कराई दो, मूड़न है और कौनो तर त्योहार हो जाए तब लइके आई थे, और तोहरे सब नौटंकी है करत हो। अरे ना बोलो ज्यादा यार। का ना बोली, हमें ये बताओ, ई नी काम हुए? अरे तो हम कुछ कहे गए नहीं, आप अपने मन से वैसा पसंद करत थी तो हम का कह सकी थे मन? अबहिन हम सुना रहन कहती, वो हमसे कहीं नहीं पसंद करती, वो हमसे कहीं नहीं पसंद करती, ई का चलत है? अच्छा हे जीजा, एक बात बताओ, हमें पसंद नहीं करत हो? हाँ, पसंद करी थे। या देख लियो। हम नहीं कहे है। हाँ, तुहूँ तो पसंद करी थे भाई। तो ई का तू कुकुर हो, कुल थरियम खात चलत हो? कुल थरियम खात नाई चली थे, तब करही खे तो दोनों जन के करवाई दो, का दिक्कत है? अच्छा, तू जान पा बड़का काबिल हो, तू घर में कुचरी तो उठाए ना पावत हो, तू मेहरारू थाम पाइबो? अरे ना थाम पाई बाबू, इनके सबके अलग शादी करवाओ, ओकरे बाद। हाँ, तो अलग हम करवाई दियब। और तोहरे सब अतना जान जाओ, ठीक है? जो यहाँ ई आखिरी दिन रहा के लेके आन तोहरे सबका, अब कहूँ जाए ना पाइबो, कौनो मेहमान के तोहरे सब ना जाए पाइबो। चलो बैग उठाई लो और चलो घरे चुमार के। हम खाली मजाक कर रहे हैं उतना ना, इनसे सबसे शादी वादी ना करब, कहूँ बढ़िया लड़की देख के। हाँ, तू बड़ा काबिल है, ये हम मजाक कर रहे हो, क्यों सीरियस लिया रहा है? सीरियस। चल बैग ले ले दोनों मिले और चलो घरे। अपने मन से सीरियस ले ले तो हम का कह सकी थे? जाती ना घरे, हम रोके हाँ।